ए दखिनहा, अरे पनिया दइ दो पी लिया। ये हम हथवे में लिहे है गिलासा। लियल जा, पी लिहा जा पनिया। अरे नहीं, अभी तो तुरंत आए हैं, अभी प्यास नहीं लगी है, जब जाने लगेंगे तब पी लेंगे। इतिया हुआ आपके दोनों बहुत इंग्लिश ढालत ही। अरे हमार देवरानी हुआ इंग्लिश नाई झारत ही। सहियर के लड़की हुआ देहरादून का, उनका ई सब बोले का आदत है शुरुए से, बचपन से। अत्ता, अत्ता हम नाई दानत लहन। हम तो थोथन बला यनते थियथी है बली इंग्लिश ढाले वाली बनी ही। अहुल तहा द हाल ताल, भले दिन बाद आवा दे। अरे का करी, टइमिया बिल्कुल एकदम मिलते नाई रहा। वही कुल घर दुआर बनवावे में बाझ रहन। ए तातली, तहाल तो धल दुआल बनत लहा, तुहे नाई टाइम मिलत लहा। हम तो दिन भल लात भल खाली ताम तलत तलत मली डाइत है धल में। तो कुछ करे जावा जात रहा का आप? थोतनी तीही दहा बैठी बाटी, यही थोले दूर लीप ली, यही पूजा तलत है। ये चौरमुसुक्कन भौजी, कैसन पूजा करे क हो? जब नई नवेली दुल्हिन आइ जाती तो हमरे लोग के यहाँ ई लीप लाप कहीं पूजा चढ़त है। तो का रहत है पूजो में? अरे पूड़ी लपसी है कुल रहत है, सेनुर से टीक दियो पुड़िया लपसिया, और अगियार अगियार दई दियो, ओकरे बाद मा लइ जाओ पतरी में कहूँ धई दियो और देवता पितर खाई। देथो, देथो, थुनिउ, दबथे आए बाटी तबते धुआंगे धुआंग, धुआंगे धुआंग, धुआंग वालात नाई है। ये का ढोंग वोंग ना कहो, हमरे घर में ऐसे सनातनी चला है। तय आप ते तय ललते पलते हैं। अब हम बियहि तय आयल हन दुल्हनिया देत है आप लोग दावा दैल हा, तो उतना तहाँ ते हुथे बोलत बतुआत लहन। तो ही माला हम थोते लहन तियाब ते पूला हाल ताल पूथत तहियो आप तय। अरे हमरे एक ठो खाली बिटिया भर बाय। अच्छा आपो के थथुलाली आप तय इथे दुनिया भर बहुत ताम तलत होई गए थे हम पलत है। अरे हमरे देवरानी जेठानी दोनों जनी मिलके कई लेवा जात है, जब नाई रही तो बहुत काम परत रहा। अरे दादा, हमरे मुँहा से निकल गया, इतना काम नाई परत रहा। अरे बहिनी हमरे लोग से बतावेली कि हमरे यहाँ बड़ा है आराम है। तब तो आप त जब इतना आराम है, तब तो आप त थुप दोलहल होई जाए तही धलम लहत लहत। अरे वहाँ रही था तो गोरहराई जाई था, त कहीं नैहर हुआ तो जरूर हवा बयार बहरे खुले में लागत है। अच्छा, ये जो दुल्हन है, इनके हस्बैंड जी कहाँ हैं? के? हमार भैवा भीमड़वा, अरे खेते होते गा है। भीमड़? हाँ, हमरे भैवा का नाव है। उन्हीं तो ये मेहरारू हुए। अच्छा। हाँ। अत्ता तू ना दे आप त हम आपन थहेली बनाइ ली, हम्मे आप बली नीक ला देलिउ। तो हमहू का तो तू बहुत नीक लागेलिउ, यही नाते तो आहई। बड़े दिन से मन लाग रहा, दखिनहा भौजी से कई उदाई कहन, ललका भौजी से कहन, बड़की भौजी से कहन, सबसे कहन कि एक दिन जाए के भेटाए। आपन फोन नंबर दे दिया दे, तब्बो तब्बो आप ते बात तय लिया तलब। अरे दादा, कब्बो कब्बो नहीं, हरदम बतुआओ, ले लो नंबर। आप तो बली अच्छी हो, अब ते दबाना में तो ते फोन नंबर दिया नहीं ता हत्ती, हरदम हरदम फोन तैते ततवई हैं। नाही करो, हम नाई कचाब। अरे दीदी, दुल्हन से कह दीजिए कुछ गा कर सुना दे हमको। कौन सा हम रोज रोज आने वालों में से हैं? थुप मदा है देवलानी लैया है, दोनों दनी देवलानी देठानी धूमत पुले दाम। अरे उहा अंडारा भंडारा करे रहन, घरा बना रहा तो आनी लिहे रहन। ता। हाँ। यथो आप लोदत तना नीत बा, नैहले तली आहु थामन में अपने महताली बाप ला दे, और हमाल तो बली नलत है, इतना मुँह लादत हमारी दादा त लेतिन तो तैथे दाई। अरे तो क्यों रोके है ना जाओ नैहरे, लेकिन जब दिन ठेकान देखाई गयो पंडित जी देखिन पत्रा कहीं ना बही नाई बनत बाय, तो बिना बनता बने नाई भेज दिया वैसे। अरे 2 महीना बाद बनत बा तो 2 महीना बाद जायो। ले तैथा हम 2 महीना बाद तली दावे थावन भादो हमले यहाँ मान ही हुए। अरे तो रहो कहूँ बनमायु भीमड़ भैया तुहें बिना वैसा नहीं रह पाई है तना मोहात है। अलिया बला मोहाए वाला बना हन ते मोहिया लइते तातब। ए, तब केकर मोहिया लइके चटबू? हमार भाई तहार मरद हुए। अले दादा, तू तो बहुत लिछियालु हो नंदियो। दानत हु थबैदनी इतना फैथन थे अपने नैहले लहत लहन, इतना फैथन थे लहत लहन, लेकिन तो बियाह तैते हमार तुल मुलाही धली दे। अरे बियाह कइके उ कौन तहार मुराही झरि के, जैसे वहाँ रहत रही फैशन से तैसे यहूँ राखी थे सब है। अलिया वहाँ हम लतम लतम तय बाल धालत लहन, लतम लतम तय तुअती बनावत लहन। मूले फलते मेहदी हमले थुते नाय पावे तैसे फिर बलवा तलल तय लियत लहन। हरदम बाल तलल तय तलाथत लहन। ये तो यहूँ तो कलर करे बाटू, भुअर भुअर देखात है। अलिए तले तो है ये है, इधर तली थे तो तलिए माई दानत ही। अरे दुल्हनिया लागत है एकदम से कचाई गए बाय। ससुराल में टिकना और रहना सबके बस की बात नहीं है। मायका तो मायका होता है। अरे रही लो 2 महीना, जिंदगी भर नैहरवै तो रही, अभी पहली पहली बार बियाह कइके आयु है। उहे तुल थुअती थुअती तो अपन मनई मनाए बाती। ती दबथे पैदा भैन तबथे नैहरवै लहि दे लहन, अभी एथो बियाह होइते हैं आए बाती। हाँ तो है। रे हमरो लोग भी यही कहे आए रहन और देखो कैसे रह लीत है। से सब सधी बधी जात है, सब कादत परि जात है। अत्ता आप ते हथबैंड ताव तला लें। हसबैंड हमार सर्विस करा लें, हाफिस का काम रहत है। उनके हाफिस में हरदम एसी चलत है। केतना पावत हुइहें लुपायवा? हम हरदम ई कुल नाई पूछे जाइत कि तहार सैलरी केतना है, केतना पावत हौ। जब ऐश करे भरे के हमें देता है तो कौन जरूरी है पूछे? देथो तहाल नसीब तेतना अच्छा है, तहाल हाथ बंद तमाय तमाय तुहें देत बाटे, तू ऐथ तलत हू लावत हू। हाँ तो है। अरे दादा, काहे उड़ावत ही, संची का चलत ही, वैसे नाई घरा बनवाए लिहे ही। अलिया वही आए थ तले ता उलावे तहिदात है। अरे कुल बात छोड़ो, हमार देवरानी तहर खाली गाना सुने करती है। अरे तोहरे गाना के बड़ा बखान होत है, यक्का है टोक छोट के तनी भर गाय दो दादा, उनका मना मानी जाए। नाई तो जाए के घर आई है कहिए कि गनो नाई गवायु, सुनबो नाई किहन। अलिया तो जब हमले दानत एतना बथान हुआ था तो दलूले थुनाई। दिहे दुअल तोपी ददबत ल्यो बलमा, दिहे दुअल तोपी ददबत ल्यो बलमा, पनिया भला ना दयो वहू दयो अपना, टूट गए लत्थी लतती दयो अपना, दिहे दुअल तोपी ददबत ल्यो बलमा, लोतिया बेलना दयो वहू दयो अपना, फूति दे लुअती घुथली गयो अपना, दिहे दुअल तोपी ददबत ल्यो बलमा। अरे बहुत बढ़िया गायु। अलिया हम दानत हो तम थे तम 2-3 लाख दाना। अरे मन तो कर रहा 3 लाख गाना सुन ले आपसे। अच्छा तो हमरे लोग चली थे, फिर कहियो अइबै। हाँ तहियो फुलथत में आवा दाई, आज तो भले तामे हई। अब दिया थो थब दनी आए ते बैठ दई, अब हमाल बहुत बला आताद होई गए, थाला ताम हमाल पला लही दाई। ए मोरी मैया। ए मोरी मैया। तू तहा दहता। अरे ना, इहे कही थे निपटाइ लो अपन काम धाम। अरे हमरो लोग का बहुत काम है, हमरे अम्मा देवरानी के आवे का खुशी में कुछ आज बनवाइबे ही नीक निउर। हाँ भाई, देवरानी हमार आही तो हमरे अम्मा सोचती बा कि जैसे हमार बिटिया बा तैसे उहो बिटिया बा हमारा हुआ है। तब से आई तब से नीक निउर बनावे खवा में चूरी बाय। हाँ, रोज कुछ ना कुछ अच्छी अच्छी चीजें बना रही हैं। बताओ, तेतनी नीत आपत अम्मा हई, दोनों दनी देवलानी देथानी हो, जेतना अपने बलती बिटियत मोहाथी ओतना देवलानी। हाँ तो है।